अरे काहे फुफ्फा से पूछत हो, यहाँ सब तोहार फुफ्फा लागे। अरे नाई निरहू मर्दवा, मजाक ना करो, लड़िका हुए। नाई भैया, हम खाए है, हम नाई लियम। नाई खाए नाई भाई, नबी ने और दियो। भैया तनिक हमें दुइ चार ठो पूड़ी ले आओ। केतना खात हो, जब से बैठा हो तब से खाते हो, अब रहाई दियो। अइसन है, तुहे परसे के कहिस है? कौनो सज्ञान मनई नाई है जौन परसे खियावे, लड़िका लोहरी कहि दिए परसे खियावे के। केउ पेटवा भर खाई? पूड़ी मांगत ही तो कहत हो कब से खात ही, अरे कब से खात ही? अरे नाई बाबा, गलती से बोल दिए, तुहे नाई कहत ही ना। अरे हमसे गलती से निकरि गे। जाथी ले आई, कै पूड़ी लेबो? अरे भैया ले आओ दो चार पाँच छह ठू। केकर फोन आवत है? ई तो बड़की अम्मा हुए। हेलो। का रे ढुलुआ, तोसे कहे रहनी कि बरतियवे खाए लगिहैं तो बताए, अबहिन शुरू नाई किहिन का? नाई बड़की अम्मा, शुरू कइ दिए हैं खाए के, हम भुलाई गए ने। हाँ, लेना हो। मना कहते तुहे उठा खुमची दिए, कहे रहने कि खाए लगिहैं तो बतायो, खाए हुइहैं तब का करब आई के? अरे नाई बड़की अम्मा, हम मजे मजे खियावत ही, तू आओ हाल देना। रुका रहा बाबा, हम पुड़िया लेके आवत हई। मजे मजे खायो तनिका। हे तनिका पुड़िया अरिया लाओ हो। हे दखिनहा, हे शुरू करो हो, नाई तब ये एक बार खाए हुइहैं। खाए होतिन तब गरियावे मजा नाई आवत, जब खात रहतिन तबे मजा आवत है गरियावे में। खाबे हो, चला जाए अब। बस्ती में आलू बेचे, गोंडा में बोड़ा जी, बस्ती में आलू बेचे, गोंडा में बोड़ा जी, समधी आपन बहिन बेचे 10 रुपया जोड़ा जी, समधी आपन बहिन बेचे 10 रुपया जोड़ा जी। अरे बेचत बेचत संझा होई गे, बहिन ना बिकाए जी, समधी कहै फिरी क लई जा बहिन मोर कुंवार जी। अरे बस्ती में आलू बेचे, गोंडा में बोड़ा जी, और दुल्हा आपन फुआ बेचे 10 रुपया जोड़ा जी। बेचत बेचत संझा होई गे, फुआ ना बिकाए जी, बेचत बेचत संझा होई गे, फुआ ना बिकाए जी। आ दुल्हा कहै फिरी क लई जा फुआ मोर छिनार जी। बस्ती में आलू बेचे, गोंडा में बोड़ा जी। ओ इहे अगुआ आपन दीदी बेचे 10 रुपया जोड़ा जी। ये भाई देखो, हमें ना केउ जनी गरियाओ, हम तो खाए हुए बैठा है। बेचत बेचत संझा होई गे, दीदी ना बिकाए जी, बेचत बेचत संझा होई गे, दीदी ना बिकाए जी। अगुआ कहै फिरी के लई जा दीदी मोर बुढ़ान जी। अरे बस्ती में आलू बेचे, गोंडा में बोड़ा जी। भाई देखो, ये खाए बैठा ही, यो गारी खाए नाई बैठा ही, जे हुए ते सामने से आवे। अरे सामने से देखबो त का होई जाई, जीत थोरो पइबो हमरे सबसे। अरे जीत नाई पाइब तो का से देखी तो तोहरे सब किए हो इतना गरियावती है यू। नाई नाई, हमरे सब पर्दा के पीछे से गरियाई थे, आगे से नाई। काहे अगवा से गरियावे में डरात हिउ का? काहे के डेरी भाई, बरतिहा खाए आवत हिन तो गारी पइबे करत हिन। ई तो हमरे सबके किहे के रिवाज हुए, छुच्छे नाई खाए के चाही। कहो तो एक आध ठू और गाई दी। अरे नाई नाई, हाथ जोड़त है, ये बढ़ाई दियो। अरे फुफ्फा, बुरा न मानो, होली है। अरे नाई भैया, हे, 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 सुनो, तनका रंग वंग ना डारो, कपड़ा खराब हो जाई भाई। नाई रे, माने ना, डार, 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 कैसे पता चली कि फगुआ हुए? हाँ फुफ्फा, बिना रंगे कैसे जाबो? बुरा न मानो, होली है। अरे नाई भैया, हे, तनका रंग वंग ना डारो, कपड़वा खराब हो जाई, उज्जर कुर्ता पहिर के आई, जाने हुई तो रंगीन पहिर के आई हुई, बेकार हो जाई, मर्दवा बोला बहुत, जाओ घरा। नाई रे, माने ना, रंगीन कई दे इनके सबके, जा नलिया में से कचड़वा उठाए ला, जा, जा लगाओ कस के। तब का रे पता कैसे चली ससुरारी गए रहिन है। हाँ सही बात ही बा, ऐसे चला जइहैं तो बड़ी बेइज्जती होई कि वहाँ केउ फगुआ रहा है, रंगे नहीं डारिस। ए भैया हे, अरे रहे दो, फिर आए तब डाल लियो भैया, मर्दवा मान जाओ। अरे फुफ्फा, आज डार दी, फिर अइबो तो फिर डार देब। ए भैया, ई मानी नहीं, भाग चलो सरपटे तो। अरे फुफ्फा, भाग के कहाँ जाबो? घरा चलबो, हम घरा चलब रपटत, बिना छोड़े आज मानब नहीं हम। अरे कलुआ जा, हरियर रंग बल्टिया में घोर के ले आओ। हाँ जा, वही हमरे डेहरिया पे धरा बा हरियर रंग। तीन चार पुड़िया ले आओ, घोर के देखो, करिया कई दो मुँह हुआ इनके सबके। हाँ, जौने झांगा से रगड़त रगड़त तबो ना छूटे, जा ले आओ।